हाँ, पहले का चेक कर, पहले चेक कर। ना साहब, कुछ ना लिए। देख लो साहब, कुछ ना लिए साहब, कुछ ना लिए। ए साहब, जाए दो ना साहब, जाए। कहाँ भाग? अरे चाय पकौड़ी बनवा, रख जाए तो पैसे बन। हम ना जाती बनावे, हम ना बनावे जाती चाय वाय। का है? हमारे पास इतना टाइम ना हो, हमें मेहंदी लगावे को। अरे मेहंदी बाद में लगाए दे, पहले चाय पकौड़ी दे, देखा तो भूख लागल। इतना पैसा कमा ला, का करा ला? एक नौकरानी ना रख सकता? टाइम टाइम से तो चाय बनाई दे, दिन भर में तो 20 दाई चाहिए चाही। अच्छा रुको, देखा तही। जा तू घरे, तब तक हम जाए धनवा देखे आई पार में, तो ओकर बाद जुगाड़ करते हैं। जा देखो। चला। देखा घुरहुआ कहे रहे धान फैला दिया, अबे तो धान ना फैला। का रे घुरहुआ, अबे तक आए ना, धनवा ना फैला है। संझा हो सरऊ पैसा मांगे लगवा, 500 रुपये दा सेठ, खर्चा ना आइए। कौनो घर खाता में काम करे वाली लड़की हो लिया आए, ना तो मनई हो लिया आए। मेहरारू फैशन करत, मेहंदी लगा, खाना साना ना बनाई बाटे। ठीक बा, जल्दी लिया के। हाँ, सेठाइन बनी चाहिए पकौड़िए। ए, जाए पंचायत गिरत जल्दी कर। अभी ना बनाओ चाय होए। और ना हम बनाई। तोसे कह रहे नहीं कि नौकरानी लेते आवा। कहाँ जात हो? हम मेहंदी उहंदी लगावत ही, मैं जाके शॉपिंग करे। अरे घुरहुआ से कहे रहे मनई भेजे, तब तक दुइ एक दिन काम चलावा। हम ना जाते, तू आज निकाल बस। सेठ जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। सेठ जी, यही करवाई है कि अंदर करवाई है? हाँ? कमवा सेठ जी। हम तोका पहचाने ना आए। हमका घुरहुआ भेजे बा। अच्छा, वो घर खतवा में काम करे हो? हाँ, हाँ, सेठ जी। आधार कार्ड, पहचान पत्र ले है? ना सेठ जी, आधार कार्ड हमार मेहरारू दे दिए पेटिए में। ओमे अंग्रेजीवा ताला मारे बाटे, वो हम खोल ना पावत बाटे। जानता है, आजकल केहू के ऊपर भरोसा ना है जी। दीपावली चलत बा भाई, कुछ चोरी चोरी के ले भाग गया, तो का कहाँ है रे? अरे सेठ जी, हम बहुत ईमानदार ना है, चोरी कब्बहु ना आए के है। ईमानदारी तोहरे मथवा पे लिखे का? आए तब हम ईमानदार हैं सेठ जी, एक पैसे के चोरी नहीं करब, ईमानदारी से घर खाता में काम करब, चाहे जवन मेल के सब्जी के आवा, जवन मेल के तरकारी के आवा, जैसन पूरी के आवा, जैसन परोठा, जवन चीज के आवा सेठ जी ने, सब हम बनाई देब। ना है, जा फिर आधार कार्ड लेके आवा, तब भाई तुम्हारी ड्यूटी फिक्स हो। ए, नहीं सेठ जी, आधार कार्ड वो बा ना जाला, वो पेटिए मेहरारू दाई दे ना सेठ जी, आधार कार्ड लेके चली हम जेबा में। जाना सेठ जी, हाँ। हम ई कमवो पर रखी ले, बहुत परेशान है जाना। ना, कौने आधार पर रखी भाई, क्या तू चोरी के भाग गया, तो हम कहाँ तो कहे रहे? अरे घुरहुआ के जानत है सेठ ना? हाँ, हाँ। तो घुरहुआ के जानत है, अगर हम चोरी के चलाऊ जो आप, तो घुरहुआ पकड़ ली है। का तोहार नउआ है? हमार नउआ जीजा है। तोहार नउआ जीजा है? हाँ। और कुछ नाम ना मिल रहा तोरे घरे वाले घरे घरे? ना सेठ जी, हम बहुत दुलारे के रहे ना, नाते हमार नउआ थोड़ सीधे बाटे। अच्छा, चला ठीक है। सेठाइन, आवा है, आई हैं जीजे। हाँ। अरे, तोरा कुछ नाम नहीं है? ना। अरे, वो हमार जीजे ना हो। अरे जीजा, भुइयां बैठा या कुर्सी बैठावा, बैठा, बैठावा, पानी उनी लेके आई। अरे, वो एकवा जीजे ना हो, ये आई हैं घर खतवा में काम करे बरे। ए है इनका सेठाइन। हाँ। तब तो ठीक बात है। आवत देर ना तू शुरू कर दी है। अरे सुंदर है, प्रशंसा करता है सेठाइन सेठ, तू तो शंका जागत लग के दे। चला ठीक बा, अब सेठाइन इनका काम हम बताए, हम जाते पंचायती खावा। जा सेठ जा। आवा जीजा। ए सेठाइन। हाँ? एक बात, बात सेठाइन। हाँ। तू जानत है हम के हई? अरे आप से सेठाइन है। अब तू नौकर है, नौकर में तू रहो। एक बात, बात सेठाइन, गजब एक बाटू, बहुत ताप लागत बाटू सेठाइन। ए सेठाइन, काव काव करवाबू? फिर शुद्ध बोल। अरे त कमवा काव काव करवाबू? असल बात सेठाइन ना, हम थोड़ पढ़ा लिखा ना है, हमरे सोझे सोझ आवत करे। कौनो तकलीफ तो ना होए? नहीं। हाँ, तो बढ़िया से ठाए ना हो। तो कहाँ शुरू करी करे? फिर बोले? अरे, कमवा कहा था सेठाइन, तू तो कुछ ज्यादा समझा सेठाइन। पहले चाय बनाओ, पकौड़ी छाना। अरे, उनका गए ने पंचायत रहे दा। हमार मुँह पिरात है, हम लेटे थे, हमार मुँह दबा दा। अच्छा, लेटा। हाँ। कहो सेठाइन। का? कहाँ शुरू करी? फिर कहाँ शुरू? कहे मुँह दबाए के, मुँह पिरात है। हम कहे कमरियो मरियो दबाई दे रच के। नहीं। कमरियो ठीक बा? हाँ, खाली मुँह। मुँह पिरात खाली? हाँ। मजा आवत हो सेठाइन? तो का करे थे अच्छे से? अच्छे से दबावत है, हम कहे गुदगुदवाए दबाई, जौने को नीक लागे। आराम आराम से दबावत है सेठाइन। मुड़ दबाए कहे है? इहे शुरू करत रहे, इसे ऊपर ही ले जात रहे। तो लागत बहुत बिगड़ायल है, का सेठाइन? रुक, हम सोई तो अच्छे दबा। अच्छा, ठीक बा। एक बात बा सेठाइन, बा सेठाइन। हम मुड़ दबाए के कैसे रखिए बैठे थे? सो जा तू जल्दी से, हमारा काम बन जा, दे हरवा सारे के लेके चली। कम से कम लाख 1.5 लाख ससुर कवक माल बाटे। सेठाइन सो गई है। जागू जी, रुक जा। तोहार मूड़ ऐसे दबाए दे, काजू बात कहो जी। कम से कम सार 1.5-2 लाख तो बिचावे करी, घर खाता में काम न चले, एक ही दाँय 2 लाख रुपये झटकब। चलिए, एक पहले सेठ किए बेची आई। सेठाइन, ये सेठाइन, अरे तोहार हरवा का है? हरवा? हाँ। कौन है? लगा तो जौन तोहार जीजा हन लेके चला गए। अरे हमार जीजा रात नौकर रहा, काम करे आ गया। अब का करी? जल्दी पुलिस के फोन लगाओ। रुको, लगाए देखी जरा। इतना महंगा हमार हार रहा, मतलब मैं लेके हेलो, हाँ सेठ, कालिए बोलत है था। अरे जल्दी आओ, हमारे घर चोरी हुई। ठीक, आओ जल्दी। आवत है? हाँ। अरे मोरी मम्मी रे, हम का करी, मार 3 लाख और चुराई गए। अरे तो हो तो नौकर नौकर हेरत रहू। अब जवन मिले इमरजेंसी में लिया दे, हम ना जानत रहे साथ चोर निकल गए। तो देख के ना रखे के नामो? अरे तो ना तो बताए रहा ना। का कानी सेठ, के तोहार मारे से? दे रहा हूँ। का? के तोहार मारे से? अरे मारे से ना, हार चोराई ले। अच्छा, ओकर नामो उमो कुछ रहा? नमो ओकर जीजे रहा। ए ना, राजू, जब तोहार जीजे ही रहे, तो जाए दे। अरे ओकर नमो जीजे रहा। तोहरा बहरूपी जीजे बनाई लेबा। दे रहा, आधार कार्ड और कुछ ले रहा, दे रहा। हाँ, ये आधार कार्ड बना ले रहे। तब कैसे काम में अरे घुरहुआ हमारे एक मनई है, काम करे, पुरान हो, दोस्त रहा। का हो सेठाइन, तू सोच रहा, तोहार चोराई ली है? अरे हम कहे हमार मुड़ दबावे के। ले, ओ। जब दबवाइबू चोराई ले, मतलब मुड़वा दबावत रहे ना, वो चोराई ले सोचे खोल खाल के। मुड़वा ना पहले ले। हाँ, उहै। तुहूँ यार, जवन मनई है, ओकर फोटो वोटो बा कुछ? फोटो तो ना है। का झूठा पुलिस बुला लिए? हम कुछ ना जानी, पूरा सामान हम खुद से डाल दो। 3 लाख के रहा, हम ना जानी। कै बजे चोरी भई है? अब ये आधा आधा घंटा होत है। तब तो ज्यादा दूर गवन हो। ए, ये पुलिस में पहुंचा होए। तो हो तो खाए, और कुछ तो ना सरवा के है। का हमें धागा थे? जा चोरवा पकड़ा, हमार चुराई लेके गए हैं। अरे सेठाइन, भगवान कसम, मिल जाइहैं सरऊ ना, यस चपान चापब ना, हगन सरऊ परेशानी हो। बस तू ये बता दे, और कुछ तो ना किए बा? और का बोली? और कुछ ना किए ना? नहीं। एक काम कर रे चेलवा। हाँ? हवलदार, चला ओका पहले पकड़ जाए। पहले देख ले कि कैसे चुराए रहा। अरे हम देख ताक भाई, अब चल ओका पहले पकड़ जाए। चला। हम चल खाइयो। चला। चला, पुलिस आ जाए, हेरे, मिल जाए, दे दे तेरे। सरवा खेते खेते दौड़े परत ना, कसम भगवान मिल जाइहैं, यस चपान चापब ना। करे? एहरी से रास्ता दिखा, एहरी चल क्या जंगलों के जान भेटाइन जाए सरवा का। वही, वही, झुकना पूरा होए। बाबा ना यार, साथ। अरे सरऊ का बताए खेते खेतारी। करे, हवलदार? हाँ? अब भाई सरवा जात कारी नचावत नचावत। हाँ, हाँ, हाँ। कुछ आराम, होशियार। ए, रुक, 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 ए, चोरवा, अरे रुक, रुक, रुक। पकड़, सारे को। पकड़ ना, चाबी क्या? पकड़ रे। सारा दौड़ैया, खा, खा, चोर सारे। मोर भाई, मोर बाबा, मैं जोर दम साहब, कुछ ना किए बाटी साहब, कहीं से किए हर चुराया, हर चुराया, सारे। ना साहब, मारा सारे, कटाक कट्टा ना, खोपड़ी फाट जाए। बता सारे, बता। ए, हर चुराया नहीं। रुक जा, हवलदार साहब। ये सारे बता। अरे। ए साहब, ए साहब, एक बगलिया मोर साहब। हाँ, हाँ, एक बगलिया, बता, बता पहले। हमारे 12-13 ठो लड़के गाड़ियन सटांग मारना, मुँह धुआं फेंक दे, बस, सरक बता सारे। ना साहब, हम कुछ ना जानी साहब। हारे उरे के बारे में कुछ ना। हवलदार, पहले के सारे चेक करा। हाँ, हाँ, पहले के चेक कर, पहले चेक कर। ना साहब, कुछ ना लिए। देख लो साहब, कुछ ना लिए साहब, कुछ ना लिए। ए साहब, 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 साहब। कहाँ भागा, कहाँ? ये यहाँ लागत। कुछ ना ये हवलदार। अरे साहब, चड्डी खुल जाए, साहब, चड्डी नहीं पहने। सारे का सारे, सटाओ, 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 सारे, सटाओ। क्या खोपड़ी? ए, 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 हवलदार, हवलदार। कहो राव हवलदार, उल्टे पकड़े हैं, सीधे सारे साहब। हाँ, क्या है खोपड़ी? अब छोड़। ए, ए, साहब, चड्डी नहीं पहनी है, साहब, चड्डी नहीं पहनी है। ए, साहब, चड्डी नहीं पहनी है, छोड़, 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 सासू नान, नान नहीं कह दियो अभी तो यहाँ। रुक जा लूंगी, साहब। साहब, रुको। खोल दे सारे लुंगी क्या? नंगे के दे, शर्म आज छोड़ दे। अरे वो हिल के दे। हाँ, सरवा चोराए बा। अब एक काम करे, चल लिया, चल पहले सेठ लगे। और सेठ ले लिया जब तक हम जेल बंद करे। हाँ, हाथ जोड़त है साहब, रुक, रुक, रुक। हाथ गोड़ ना आओ, पहले ए, साहब, रुको। हमका सेठाइन गिफ्ट दीन साहब, दीपावली गिफ्ट दीन है। सेठाइन तो दीन है। और हम सब फोकट जाते हैं। का दीन है? हरवा हमें गिफ्ट दीन है। पहले चल, सेठ लगे लिया चल।